गुलाबा मेरा पिंजड़ा, तू आ मेरी मैना, चुराना इसे अखियाँ, लड़ने दो नैना। कहाँ बा वो पिंजड़वा, हमको दिखावा। तू राजू यार, फालतू बात करता है, पिंजड़ा ले बैठा ही कि गाना गावत है तू का यार? नौता है। कब आयो? कल ये आया, लेकिन सुबेरे चला आया। कहो यार, तोरे नेवता कल हा तो आज हमका नेवता देता हा। अरे, 15-20 दिन पहिले से आदमी बताओ नेवता ना। देखे ना रहा, तैयारी चलत रही। यार, तोहार बियाहो पड़िया आया ही में। चुप रहता है यार, फालतू बात करता है। ये उम्र में कौन नेवता है, ये समय में? चला आया बस। ये समय में? हाँ। हम तो जानता बियाहो पड़िया है। नहीं राजू, चला आया था, बस नेवता है कल, सुबह ही ना आया। ये बतावा, जब हमरे खिया नेवतवा रहन तो ठंडी में रहन। हाँ। कितना खाए रहा? हम खाए रहे 10 पूरी। और चावलवा जौन इतना खाए रहे, हाँ। हाँ, ठीक बा। और हमका गर्मिया में बोलावत हन नेवता दे या तू। हाँ। हम गर्मिया में तोरे खिया कै पूरी खाए पाऊ? अरे जौन खाबा दो चार छह 10 पूरी पेट भर के राजू। दालचीनी नहीं, बीच खाबे एक ठी पूरी और इतनी चावल खाए पाऊ, तो बराबर कहाँ होए हमार तोहार? ठंडी में करे नेवता, ठंडी में नेवता देहा तो और नेवता खा। हम तोरे बरे अकेले ठंडी में नेवता ना के पउबे, ये हमरे आए बा, ये खात पोत खाए ले। आओ, कोई आया नहीं, कौनो बात नहीं। एक काम करी सार, जाता नेवतवा इहो हाथ ना धोई ली, एका बोलाई जोने सब पूरा परिवारवा खा चला जाबे। ए, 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 इहाँ आवा। कहाँ भाग आ राजू? जात ही, तू होबे नहीं करवा तो। अच्छा, ये बतावा, का अपने पूरा घर परिवार के लेके चला उबे? ना तो रिश्तेदारों को लेके चला आया। ना तो रिश्तेदार का लेके आया, दिना भर नौ रही है, संझवा को नौ खाई ली है, लेडीजन का ना ले आया, बस खाली। ये कौन नेवता राजू देता है? लेडीजे ना आई है तो आदमी न आदमी नेवता है? हाँ। केथन नेवतवा है राजू? अरे राजू, स्लेब पर एक दिन में सब जने खटे, ओकरे बाद शाम की खाया, पूरी नेवता ये है। यानी तू सारे नेवता देना आया, मजदूरी खा, मजदूरी गिने आया, दू ठे पूरी खवा के हमसे दिन भर मजदूरी करवाबा तू। भैया, स्लेबो पर इनका है, स्लेब डरवाया दिन में सब जने, ओकरे बाद शाम की नेवता खाया। तोहार सही कहा था, चलिए रिश्तेदारों को बुलवा के बेइज्जती करवाई, उनसे वहाँ गिट्टी मोरंग ढोवाई करवाई, आए? नेवता खवावे आया है तू हियाँ, नेवता ना खराब करे आया, मूड खराब करे आया है। चलिए रिश्तेदारों को बुलवा के फंसा दी तोरे खियाँ। अच्छा बापू ले नहीं, सुबेरे में पहुँच जाए साला, तो हमका तसला वो बाल्टी थमा देते हैं तू। जा राजू, जा, हटा यहाँ। चला आया। भाग जा, भाग जा नहीं। गा रहन सारे का भाई बुलावा आवा ना है, बाबू हमरे दुनिया भर के निपोरा लगा दे हैं, जा ओका बिना बुलाए लेके आ ना, अबे सार नान के भगाए रहा, फिर भगाए। जाना हो? फिर तू चुप रहा, फिर तू चला आया? अरे नहीं भैया, हमरे बाबू कहें कि जा ओका बुला ले आओ, कुछ करे धरे के ना है ना, खाली तोर सबका चल के पूरी सब्जी बना के खाए का तू है, और ओकरे बाद नहीं चार साठी लेबर है, नहीं खवाओ का और कुछ करे का है ना है। अब फिर खावे करत है, चपबे करत है, कुलिन जाए जाए। हमरो के चला बनाया, फिर चापे, पहले दूसर चलाकी लगाए रहे कि ले चलते ही काम धाम कराओ, वो बहला फुसला खवा दे, तो जो ना एक दिहाड़ी दो दिहाड़ी कम हो जाए, मगर अब काम वाम इनके करे के पड़े, फिर चापे पहुँचन जाते कुलिन। चला बनाया, ओकरे बाद खाए लिया, घरो लेके चला आया राजू, कोनो दिक्कत ना है ना। अरे सारे दलिद्र लागत है, का तो कहा? अब बाबू हमरे जबरदस्ती भेजे हैं, चला भाई जाने, बनाए के पूरी सब्जी बनाए के खवा दिया और खाए लिया। दलिद्र उलिद्र ही कहा हम समझे यहाँ। अरे नहीं के जैसे उठाऊ घी रही हम। अरे मतलब चली तोरे किया हम बनाई और तोरे घर के बनाए हुए कहाँ चला गा? अरे भैया, हमरे घर के बनावे का करी? खाबे तू बनावे हुए, इस रहे चल के बनाए लेबे, तू खाए लेबे, और आदमियों खाए लिए, और कुल घरो हमहू सब खाए लेबे, और जौन बचा कुचा रह ले, घरो खाए ले, का दिक्कत यार? ऐसा है नहीं कि हम उठाऊ घी रही का? भाग ले यहाँ, दिमाग ना खराब करा तू। अरे हे भैया, चला, चला, तोका 51 रुपयो दे दे, ना कहीं का जबरदस्ती लेके आया, नहीं सुनी तो आ नजर बहुत खराब है, कहूँ तो आ नजर लाग गए तो हमारे घर ना ढाई जाए स्लेबवा। चला, चला भैया, 51 रुपया दे दे तुम्हें।